जय राम भैया। जय राम, जय राम। और बिगाड़ू, का हाल? ठीक ठाक है, का हाल भैया? हाल तो बहुत बढ़िया है, लेकिन बहुत गर्मी है, परेशान हुई गए ना, आवत। गर्मी तो है ही है। और घर के हाल चाल का? सब ठीक है घर के। लड़के वाले? लड़के वाले के का बताई, बड़का लड़का जौन रहा काना हुई गवा। ई का सब? अरे मिला गुलता मार दिहिस। तो बेटी चोदे मुँह मूत मारे चाही। अरे तो कैसे मूत दी? बड़े भाई लड़का हुए, कैसे मूत दी बताओ? आपस के मामला बन गया। वह तो पत्थरे लगवा दिहन है। अच्छा, अच्छा, और हाल चाल? और सब बढ़िया। अरे पंखा उंखा नहीं लगवा, चलो तो बहुत गन्ना ना बोए गए? वका कुल छोड़ो, पहले पंखा नहीं तो हम बेहोश हो जाबे। गोबरा कहाँ गवा? गोबरा? का हुआ? यहाँ आओ। नाथ नाथो पैर छुओ और लाइट पाए लगी। लियो। पाए लगी। ई का ई का रे? अगवा का छुआ थे सारे? गोड़वा हियाँ है कि ऐसे है गोड़वा? यहीं तो गोड़वा छुए नहीं बा। अरे यार, बदतमीज है यार, लड़के सारे बड़े हरामी होते हैं आजकल। अबहीं नाबालिग है ना, अकिल कम है भैया। अच्छा, ठीक है। देख, पंखवा ले आओ तो, फैनिया चालू करे। का लगा लिया फैनिया? अरे सारे जो लाइटिया ना, लाइटिया ना है तब कहाँ लिया? अरे यार, यहाँ खजुआत है यार, तू लगाओ यार पंखा। तो इस तो छुए ना वहीं। बहुत बदतमीज लाइटिया ना है रे। ना है लाइटिया, का चक्कर कही? ये ही बहुत हरामी है हमारे यहाँ भैया। वह हाल तो हमरे जिलवा का है, जयवा बहुत हरामी है। चलो चली बगिया में तो हवा खा ली। चलो भैया, अब का करी? चलो चलो। ये देखो, तबाही मचा है, मारे गर्मी से रिश्तेदार, मरा बैठो। जाते हैं यार। तोहरे तो कहे लइके ना आओ भैया। कहो, ई बताओ कि तोहरे ऐसी जइया कैस है? है भैया, नवा नवा पोस्टिंग भवा है, सारे के लौंडहा है। अच्छा। बहुत हरामी है। हाँ। तबे तो लइटिया नाहीं दिया था सर। तो मने ऐसे कहूँ शिकायत उकायत नाहीं करे रहा प्रधान उधान से? अब शिकायत के जाए करे, गउँवा भर जहिले बसा हन। हाँ। पढ़े लिखे हो तो कुछ जानो ओकरे बारे में। हाँ, सही कहा था। और प्रधानो नाहीं ठीक मनई है, नंबर संबर मांगो सार नाहीं दिया थे हाली। नाहीं दिया था। ऐसे बैठ जा, मुड़ब का झांट उखाड़ा था, ऐसे खड़ा हो, ऐसे खड़ा हो। चूतिया घत नाहीं काम करा जाता है, लड़का घत बैठो। नात बात है ना, यक झापड़ मारे ते नहराए जाते हो बेटी चोदऊ। अरे यार, बहुत गर्मी बर्दाश्त है ना, तो पेड़ ना हो तो कहते कि मर जाए आदमी। अब गउँवा भर यहीं आके आराम करत है भैया, का करी हैं? वाह देखो, उनके भाई के दाद निकरा है, देखो, वाह देखो। तब वो गर्मिया से दाद और खजुली कुल होत है। वह तो बताओ, लइटिया तो यार हम सुने ना कि 24 घंटा रही और लइटिया रहता ही ना है। के मैं देखे रहा, पेपर ऊपर मारे रहा? बहुत पहले हम सुने ना। सुने रहा होए, नाहीं दिया था, तब का करा जाए? तो ये बताओ। अगर नंबर वंबर जानत हो जाए वाकई तू तो चला नंबर हम नाहीं जानी थे। एक काम करो, अब चली। कहाँ? तुम्हारे जे ही है। जे ही है चली? हाँ, हमरे गाँव में ऐसा लइटिया नाहीं दे रहे, प्लान बनाए गवा गए, बल भर मारा गए। हाँ। हाँ। तो आवे लाग होई। अरे, अब भर्रा पूरा 24 घंटा लाइट रहत है। अरे, रात भर भैया, यकीन मान लो, मेहरारू किनारे नाहीं जाए के हिम्मत परत है। मेहरारू तो कहा था, तू हर देखो, अरे, ये स्थिति आ जात है। गर्मी से चकचकान रहत है दिया कि रजाई में जाओ तो गर्मी लागत है, ओढ़ लियो, बहरे निकरो तो मासा काटत है। अरे, बड़ी दुर्दशा अबे है। सारे बात का समझन ना है जेवे। चलो, चली तो हम तो कही थे। चला जाए तो सबका बलाए ले चली, वह देखो मारे दहिया भर काटे डारत है। चलबो हो तोरे साथ? चलो। हाँ? चलो। चलो तब। चलो। तहूँ चलबे रे? तब का, हम ना जाबे? ना, हम कह के जाने, ये लड़ पकड़ा हो, का करे लेके चलबो? अब बनवतिया करी, हम तो कहते हैं ना ले चला जाए। ना लिहा चलो, ना रोई। चलबो? हाँ। हाँ, रो वाला तो डरा है। आओ भैया, तब चलो। हम ना रहे थे तो बहुत रोवत है सार। यहाँ दे आड़े लुकान बैठा है जेई साहब। जेई साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का हाल है? बढ़िया है, बैठो, बैठो। कहाँ रहे हो? अब कहाँ रहन? ये अच्छा, ये बताओ, वो तो हम बतौते हैं कहाँ रहन। ये बहरवा काहे, अंदर एसी ओसी नहीं लाग है? लाग काहे नहीं, एसिया तो लागे है। तो काहे बहरवा बैठा हो साहब? लइटिया नहीं है, बैठा हम। अच्छा, अच्छा, लइटिया नहीं है। तो ये बताओ भैया, हाँ। कि देखो सब कितना गर्मी से परेशान है, पूरा एकदम त्राहिमाम। तो बड़ा का चढ़ाओ, इससे अगवा हो। तमीज से बात की हो। हाँ, तो ऐसी बात ना बोले हमसे। कहाँ तो रखो? अरे हे साहब, तोहे क्या अफसर बनाई दे रहा अधिकारी भाई? काहे? कौन में तू जबान से बात करत हो भाई? का लंड, ई कुल का कहत हो? अरे तो खोपड़ी अब चढ़ा रही हैं। तब बगल रहा हो, गर्मी है। देखा तो एक तो इतना गर्मी है। हाँ, वो तो पता है गर्मी है। गर्मी है तो ये बताओ, ये चाह रहा। ये बताओ, पूरा इलाका एकदम परेशान है, त्राहिमाम, त्राहिमाम होत है। काहे नाहीं लाइट देत हो तू, ई बताओ पहिले। लाइट काहे नाहीं दीत है? हाँ। लइटिया हुआँ सौतै ना है तो कहाँ दे दी लइटिया हम? हुआँ सौतै ना है? तब? अरे यार, तू कौन बात करत हो? वहीं चला जाओ जिलवा पे, यहाँ पूरे वैसी लाइट रहत है 24 घंटा, बस वहीं से कट जात है। कट नाहीं जात है। हाँ। ये चोरी में इतना लाइट जलावत है, मोटर चलावे, एसी चलावे, कूलर चलावे। अच्छा। तब? ओवरलोड हो जात है। ओवरलोड हो जात है और बिल तो भरते ही नहीं है। अब ये बताओ, जब तू तनख्वाह पावत हो सरकार के, तो ई तहार जिम्मेदारी है, ई छानबीन करे जाए के गाँव गाँव कि कहाँ चोरी होत है कि एका हमरे सब जानी? तो एका चोरी हम ही जाई देखी? 50 ठो लाइनमैन घूमत है वैसे प्राइवेट में यहाँ, 200-200 रुपया पे खंभा पे चढ़ जात, उनके ना कौनो सिक्योरिटी, ना कुछू, ना कुछू। वो अपन आए ध्यान देत हो कि सैलरी ना दिए के पड़े भाई, सरकारी आदमी रखा तो सैलरी दिए के पड़ी। अरे सारन का दीत है सैलरी है, लेकिन अरे यार, चूतिया ना बनाओ जेई साहब ना, अब देखो दिमाग उमाग सनक जाई हमार, ठीक है? हम अपने वैसे एक जन का जेई मार के तब आए ना भाई। तो मारे आए हुए हैं? मारे ना आए हैं। फोन बंद कर बिगड़वा। अरे वो चूतिया वाला काम ना करा करो यार, अधिकारी से बात होत है तब। कहाँ से लेके आए इन्हें सबका? सब गाँव के हुए यार। अरे यार, वो कहाँ गए? अखिया तोहार जेई वाह, देखो, ऐसे आओ तो भैया तू। कौन हुए? देखो, इनके दाँत निकरि आवा, दाँत, खाज, खुजली। देखो। अरे, नहाते ना है 6-6 महीना तो दाँत ना निकरी। अरे, नहात है भैया। लाइट नहीं मिले तो तीन चक्कर दिना भरे में नहात है। लइटिया नहीं रहत है तो करे निकरि आवा। अरे तो भैया, नल चलाए लिया करो, नल से नहाओ। अरे बिजली बिल दिया था, ई के हुए हो? चलाए लिया करो। चमचा उमचा रखे हो? और का? ई का करे? का करे? हाँ। देखभाल करे करती। देखभाल। अच्छा, हम ई नहीं जान पाए, जब तुम्हें सरकार तनख्वाह दिया था, तब तू यहाँ बैठ के गांड मरावत हो। हम गांड मराई चाहे जौन जो, तुम्हें का करे के है? बताओ हो, देखो अपनो बहिरवा बैठा है भाई। भैया, मामला गरम है, चलित है हम। अरे रुकबो। रुकाए का हो? हम चलित है। आओ, हमसे बात करो। का कब से लाइट सही करबो? अरे हम तो यहाँ से चलुआ गया ना, से लइटिया ना आवत है मेन से, तब हम का करी? अब फिर वह बतिया तो कहा था मेन से आवत हो का, हम कुल ना जानित यार, हमें लइटिया चाही भाई। तो हम कहाँ दी लइटिया? अपने घर दी। घर दियो चाहे जौन पावर हाउस दियो। खोपड़ी बहुत खराब है। जब एक बात जान लो, एक महीना होइ गया मेहरारू किनारे नाहीं जाए मिलत है, पंखा नाहीं यूज करे मिलत है। एका बिगड़ुआ के समझाए दियो, एका बिगड़ुआ नमो है ना। ये बताओ भाई, ओकर नवा नवा शादी भय है जेई साहब, अब उ जैसे जात, जैसे गर्मी के मारे एकदम पसीना पसीना हो जात, ओकर कुल कौनो चीज ओकर हो ही नहीं पावत भाई, 2 महीने सुहाग रात नहीं मनाई पाओ। लड़के वाले कहूँ ना भय तो लेटाए मुँह मूत मारब हम, तोहरे एक बात हो जाने। तो जरूरी है मेहरारू लगे जाब गर्मी में यहाँ? अरे यार, का बात करत हो भाई, ओकर शादी भय तो ना जाई? भाग जाई तो तू जिम्मेदार होबो? हम काहे जिम्मेदार हो? तोर खड़े नहीं हो तो हम का करी? रुपया पैसा इतना लगा के मेहरारू लायन है, और किनारे ना जाबे, अबे भाग जाए तब? और ना हो लइटिया तब का करते हो तू? लइटिया ना हुआ? तब? मने सरकार दिया है तो तू गाड़ी में खोसे हो, लइटिया काहे नहीं दिया? जा हुआँ बतवाओ जहाँ से लइटिया आवत है। हम बहुत मारा उल्टा सीधा तो ओकर जिम्मेदार देखो, फालतू बात ना करे ना, कह दियो। हाँ। फालतू बात ना करो ना, अब फिर बहुत हो जाई जेई साहब का जान लियो, धार आई गए काल। बहुत ओवर जाए लगे तोरे सब। ओवर? हमार नाव बिगाड़ू है, मुँह में हम मूत मारब, डराइत ना है कोई कहता नहीं भार। अब एकर गोबर ना हो। गोबर गोबरा का करत ही तेरे बताई देतो? अरे रुका, रुका। ना, ना, ना। अब देखो, यक्का इशारा कुछ कहबन पकड़ ली चचवा। अब सोचो का हाल हुई, लइटिया देबो कि ना है? नाहीं देब लइटिया। मारो सारे। नाहीं देबो? नाहीं देब। एका कुल तो उतारो। मारो। तो पहले। नाहीं देबो? तू कहाँ जेई हो? उठो तो बताओ, तू लाइट देबो कि तो पल भर मारा जाओ ना, तू अपने अधिकारी का ऊपर फोन मिलाओ। रुक जाओ। एक बात जाने रहो जेई साहब, तू जतने मोटान हो गुलगुला घत ना, चश्मा लियो तो। यक्के फेंट में नरम हो जाबो। एक बात जाने रहो। पियलो का रुका हमारा। अरे मोहन। अब एक काम करो, निकाल लिया। भाग चलो हो। यहाँ से, यहाँ से, यहाँ से। भाग चलो यार, नहीं तो मामला गरम हो जाए। बैठो ना, बात यहीं। बहुत तोहरे वजह से बेजा काम होइगा आज यार। अरे गर्मी लाग है, बेजा का हटाओ यार। अरे देख लिया, चाहे जे हुए, जेका देख लिया यार, बड़े बड़े सिपाही दरोगा। जे मरुआ तो बहुत बेजा काम किहो दोस्तवा। कुछो ना हो, उखाड़ ले। नवा नंबर ही तो। नवा तो है नंबर, देखी तो। हेलो। हेलो। हम जोखन सिपाही बोल रहे हैं। सिपाही? हाँ, जोखन सिपाही बोल रहे हैं। कहाँ से? पुलिस चौकी से। पुलिस चौकी से? हाँ। तो हम कौनो बेजा काम नाहीं किहेन बाबू। आपने किसी जेई को मारा है? जेई का? हाँ। हम नाहीं मारेन, हमार नात बात मारिन ही। बिगाड़ू के नाम से कंप्लेन हुआ है पुलिस चौकी में। हाँ, तो बिगाड़ू तो हमार नउवा है, मगर हम नाहीं मारेन है भैया। नहीं, तो तुम्हारे नाम से ही कंप्लेन आया है, तुमने जेई को मारा है। अरे साहब, सही सुने रहा ना हुआ? हाँ। अच्छा, लियो, हमरे नात बात से बतवा लियो। ले, उनकी भी गांड मारता हूँ, देव फोन। लियो, नात बात बतवा लियो। हम भैया सिपाही दरोगा से ना बतवाए पाई, हमरे नाई हिम्मत है। ई का हो? भैया हाथ मिलाओ, हमें चलाई दियो यार, ई कुल हमें कहाँ? और इनके कहे बजाओ, गड़िया तो तू हमें बजावा आयो रहा भाई। अरे बजाओ ना रे नात बात, वो हमरे भैंस एक अत्थी हमें लगावे को चिल्लात ही भैया। जाए दियो बाबू, हमें ना बजाओ एम्मा कुल मा। अरे तो नात बात हम ना रख पाई भाई तोहरे के। तब साहब कैसे मामला होई हल? हेलो? कट गवा। बझाई दीत रहे तो। और ओकरे कहे पर जाओ। नात बात हो गड़िया मारिस। अरे तो तुहू तो ना रोके और हसार की गर्मी में मर लियो ना जाओ कहूँ जे पे एक लगे। अपने तो सीना फुलाए जात रहे हो। चल भाग चली कहूँ। कहाँ भाग के जाबो? जहाँ जाबो तहाँ पियला जाबो। चलो। नात बात क्या, चल भाग चला जाए। तब चलो वहीं चलो। देखो कहूँ वहाँ ना जान पाए तो हम भगाई दे घरे। चल फुफा क्या चली। दो तीन रोज रहा जाई वहीं। चलो ना। देखा जाई। अइहे सारे घरा लौट जाई, है नहीं? तब पेलबो करें, चलो जल्दी। सही कहा थी सियाना, ये तो गड़बड़ाई जी मामला।